भतार काटो बिटिया लोग, तोहरे पचरिया बैठी हियो, मने बताओ, पूरे गाँव के मनई, पूरे गाँव के मनई परछ भया है, आ हमरन के अभी पूजा के नाई तैयारी बना है, हैं? नाई तैयारी बना है? कई बजे तोहरे सभे चलबो? बताओ, अगर ना जाए क होए तोहरे सबका, तो बताइ दिया करो कि जिज्जी हम नाई जाए पाइबे और तू चली जायो, तो हम तोहरे पचन के इंतजारी ना करी। हम तो बैठ के अपने घरे टुकुर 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 राह ताकित हन, और ये भतार काटो लोग बैठ के यहाँ गप्पे लड़ावत हैं, गप्पे। अरे हे हमार जीजी, अइहे आई के दखिनाही जीजी बैठ गई, तब ऐसे मना मा आई गवा कि नाई है, अब्बे चला जाई भोले बाबा के परछे, तब ऐसे कुल गावे क होई। ई नाई कि वैसे सुनसान चले क होई, परछ के चली आवे क होई। तो वह दखिनाही जीजी सथवा मा पहुँच गई, तो बुरा मानी गई बड़की जीजी, बुरा ना मानो। तब मने आउर का, मोटका जीजी तोहरे पचन के निगहिया मा बुरा देखात ही, हैं? बताओ कि पागल चूतिया देखात ही, कि जवन कहि देबो तवन करा करिहैं। एक मिनट, एक मिनट नाई बर्दाश्त कर सकत ही। ठीक है, चले क होए तो चलो, और ना चले क होए तो कौनो बात नाई है, हम जाइत ही। हे बड़ी नखरेबाज होइ गई ही, चार पैसा कमाए नाई लागिन ही, केतना नखरा देखावत ही। अरे उहे बतिया शांति से कहि दियो कि एतना रुआब में लेबो तब्बे केहू जान पाई। आ चुपाए रहा दखिनाही जीजी, चुपाए रहा, नाही तो अब वो मोटका जीजी हुए, अब भिड़ जइहैं। तो के चली यही चार ठो गारी सुने, जानत ही कि उनके ओठे पे गारी रहत है, जैसे केहू कुछ कह दियत है, जैसे लागत ही गरियावे। अरे बड़की जीजी, या बड़की जीजी, बड़की जीजी हो, हो देखो भोले बाबा दर्शनवा दे दिहिन हो, देखो चाहे, देखो यहरिन मुँहा फेरो, काहे मुँहा घुमाए हयू? भतार काटो बिटिया लोग, पहिले मूड खराब कइके धइ दियत ही, ओकरे बाद मा फिर मनावे चल दीहैं, चल दीहैं मनावे। ई नाई कहिहैं कि नाई है, जवन कहत ही वतना पूरा करा जाए, तब का पूरा नाई करिहैं। हे हमार जीजी, काहे तू तनिक तनिक बतिया खातिर रिसियाई जात ही दादा? जब कहेन हमरे पचन के होशिया सुतरी गए, तब वही खातिर तू बुरा मान गयू है। त मने और हम करी का? एतना हत जून चढ़ी गए, खराई होई कि नाई होई? हैं? बताओ, खराई होई कि नाई होई? रोजे एतने टाइम हम खाना खाई होत रहन, और आज अभी कुछ नहीं, तो कवन हाल होई? अच्छा, देख लियो, देख लियो भोले बाबा के, कई लियो दर्शनवा दादा, ना गुस्साओ, बनाई लियो भोले बाबा, बोल के अपन ही मनाई लियो। मोटका जीजी रिसियाई गई ही। ए जीजी, जीजी हो, अगवा आई के परछो भोले बाबा के, नाई तो अब हेराए जइहैं यही पहाड़वा माई, तो हेरे नाई पइबो फिरू कि कहाँ चला गए। काव दई के शिव का मनाइली, भोला मनिहैं तो नाही। काव दई के भोला के मनाइली, भोला मनिहैं तो नाही। काव दई के शिव का मनाइली, शिव मानत नाही। काव दई के शिव का मनाइली, शिव मानत नाही। भांग धतूरा भोले के अच्छा लागे, भांग धतूरा भोले के अच्छा लागे। कहवा से भांग लेके आई हो, भोला मान जाए। अरे नाही जीजी, ऐसे नाही गावा जात है वो। काहे तो यही मेर के गावत हियो, उल्टा ही सीधा। अरे सही से गनवा गावो, हैं? जवन मेर के गाय दियत ही कि सभे देखे, सभे हंसे लागे। हाँ, हाँ, जानी थन, जानी थन भतारी काटो लोग, जानी थन कि तोहरे केतना बढ़िया गाना जानत हियो, कैसन गावत हियो। सुने नाई हन तोहरे सब कई गाना कि कैसन गावत हियो, कैसन नाई गावत हियो। ओमे तनिक भर हमसे गलत होई गए, तनिक भर गलत भवा है, वही खातिर जीजी ऐसन नाई गावा जात है, ऐसन नाई गावा जात है। नकुना चापत ही घुघुटारा। ई भतरा काटी जहाँ रहत ही, वहीं लड़ाई तैयार रहत ही। ई नाई रही कि झगड़ा न करे। झगड़ा बवाले बगैर किहे एकरे जीव मा चैन नाई परत है कि चैन पर जाए। या ललका, ललका हो, परछे क हो तो परछो, और ना परछे क हो तो चलो घरे। हम ई मोटकी भैंसिया भतार काटी से झगड़ा नाई कर पाइब। यही से कहे रहन कि जाए कहा थी तो वो अकेले चली जाए, ना चलो ओकरे साथे। लेकिन कहीं नाही, गुस्साई गई ही जीजी चलो, गुस्साई गई ही जीजी चलो, आवे के परा। गोबरा उरा घत मुँह फुलाए ही, गोबर एक छुअत घाते। ऐ चुपान रहा दखिनहा जीजी, तोहरे सभे तो हरदम लड़ते ही, हरदम लड़ते ही, वैसन सवत नाई लड़त होई हैं, जवन मेर के तोहरे पचन लड़ते ही। तोहरे मनाई लियो भोले बाबा के, हम नाई मनाई, हम जाइत ना, हम बिहान आई के तब मनाई। तोहरे पचन के साथे तो अब नाई आए सकित हन, सात मर्तबा कान पकड़ के उठित बैठित हन, अब हम नाई आई कि अब तोहरे पचन के साथे हम चली आई। परछे खाती मारी तोहरे नकुनन दम कइ दिहु एकदम से। ना अइबो हमरे सबके सथवा तब तो बढ़िया रही, कम से कम झगड़ा बवाल तो नाई हुई, अपन हँसी खुशी से चढ़ाए बजाए के यहाँ से लौटि जावा जाई घरे। मने बताओ, अबहीं पानी पपिहा नाई पियन है, अई जैसे भतार काटी कहूँ जाओ आवो तैसे लड़े लागत ही, लड़े लागत ही। ई नाई रही कि हँसी खुशी से चली आवे चली जाए। देखत हो बाबू भैया अम्मा लोग, आई ही भोले बाबा के दर्शन करे, यहू लड़ाई करत ही, गारी गलौज करत ही। कम से कम यह तो नाई गरियावे के चाही, हैं? अपन घरा जितना झगड़ा बवाल करे के रहा उतना कइ लेती।